मन करे सिलवट पे लोढ़ा से कुच दी जवानी रजऊ। मन करे सिलवट पे लोढ़ा से कुच दी जवानी रजऊ। ए रजऊ, कवने सवत संगे काटत रचानी, लगा के मच्छरदानी रजऊ। कवना सवत संगे काटत रचानी, लगा के मच्छरदानी रजऊ। मन करे सिलवट पे लोढ़ा से कुच दी जवानी रजऊ। कौना सवत संगे काटत रचानी, लगा के मच्छरदानी रजऊ। भौजी हो, या भौजी, अरे कुछो सुनिउ है हो कि नाही? का हुए बनवारी भैया, का हुए? हम तो कुछ नहीं सुनेन है। घरा मा से आज कहूँ गईबे नहीं किहन है, तो का भवा? बताओ हमें। अरे भौजी, सुखे भैया देखे हन वही गलवा पे गलवा धई के सूता हैं, ओकरे पुरबहिया के घरा मा। आय, मने ई तू काव कहत हो बनवारी? सही मने है? तब मने काव भौजी, मने हम तुहसे झूठ बोलेन है कब्बो कि आज झूठ बोले जाबे? अब्बे अइहैं सुखे भैया, तो पूछ लिहो, तोहरे ना विश्वास हुई तो। आवे दियो, आवे दियो, आवे दियो, आज दहिजरी पुतऊ के हम खबर लई देई बढ़िया से। आज उनके मार दी, मुँहा उहाँ सब फूट फाट जाए। भले हम्मे घर मा महके निकर के जाए के परी, लेकिन आज मार देब उनके बारह मंडा खुली जाई। बहुत अत किहे हैं। आई गयो, आई गयो दहिजरी पुतऊ, आई गयो दीदी माई के लगा से। अब नहीं कहूँ ठिकाना मिला, नहीं मिला ठिकाना दहिजरी पुतऊ, नहीं तो भाग जम, नहीं तो अब्बे तुहें लतवे से मारब। मार देब तो बेड़ा पैकी तू बहराई जाबो, दहिजरी पुतऊ नहीं तय। आज तै बताई दे, बताई दे रे दहिजरी पुतवा, बताई दे। कवन माई तोका मिल गई हैं, हैं? कवन माई तोका मिल गई हैं रे दहिजरी पूत? घर मा तो रहत नहीं है कि दुई जून के जून बनाए के खाए ले, ओकरे बाद मा माई लोगन से चल दियत है बतवे। बताओ, बताओ दहिजरी पुतवा, बताओ, बताओ। अरे भौजी, छोड़ दियो हो, का मारे ढारा थी सुखे भैया के? मर जइहें कि बचिहें, मने अखिया उखिया कुल फूटी गवा कि बचा है? हम तो कहूँ न नाई गएन रहा रे मोटकी, के लगाए बझाए दिहिस है तोसे? हैं? के लगाइस बझाइस है कि हम गएन रहा पुरबहिया के घरा में बैठा रहेन? के कहिस है तुहसे? दहिजरी पुतऊ, आया हम वहाँ पे पालिसी दिए, पालिसी दिए यहाँ दहिजरी पुतऊ। जतना हम बर्दाश्त करी थे, वतना तू सीमा पार करत हो। एक थरिया खाई लियत हो, और यहर परा रहत हो, वहर परा रहत हो, हियंगा घत। ओकरे बाद में कहबो, देही चर्बिया नहीं चढ़त है, खाना हमें नहीं दियत ही सही से। यही मेर के सबसे बुराई बतुआत हो दहिजरी पुतऊ। ओ मोटका जीजी, मोटका जीजी हो, अरे छोड़ दियो, नहीं तो मर जइहें बड़े जने हो, मर जइहें। सही कही तहन, देखो मुड़वा उड़वा कुल फूट गई दादा। छोड़ दियो, का तनिक तनिक बाती खाती इतना बिधुआई गई है। हाँ जीजी, हाँ, दखिनाही सही, ललका सही कहत ही जीजी, एकदम सही कहत ही। बड़े जने मुड़वा फूट गवा है, देखो, खुनवे के बौछार लाग है। मर जाए दियो, मर जाए दहिजरी पुतवा तो छुट्टी तो मिल जाई, छुट्टी मिल जाई एकदम से। मारिस हमरे जीव का एकदम काल बनी गवा है, हमार करेजा भर एकदम खूखुस कई दिहिस है। दुई जून में ई नाय रहत है कि एक जून ही सही से खाना खाई लिए और खाई दिए। जात है वहीं माई दीदी के लगे घुसर घुसर बैठ बैठ आवत है, तब घरे नौटंकी देखावत है। आज ही मर जाए, मर जाए दहिजरी पुतवा। छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, मर जाबे, आखिर कवन फायदा हुई? आय, बताओ हम्मे, घर में एक्को पैसवा नाई रखे हिस, कहाँ से हमार रोटी बरखी करबे? छोड़ दे रे मोटकी। मर जा, मर जा रे दहिजरी पुतवा, मर जा। तै आज यही लागे मर जा। कम से कम दीदी माई तोरे मुँहा तो नाई देखे के मिली। ई तो नाई रही के है गाह वहीं घुसर के बैठा है दहिजरी पुतवा। आ चुपाए रहो जीजी, काव लटर लटर गरियावत हिउ। कम से कम जबनिया मा तनी लगाम दियो दादा। निहायत के तू एकदम इंसान अहिउ। मने गौवा मा केतना बेइज्जती हुई, केतना भद्दगी हुई कि हो मोटका अपने मर्दा के मारिन ही, अखिया मुड़वा कुल फूट बही गवा है। जे सुनी जे काव कही। जा, यस तू लाज शरम कुल धोए धाए के पी ढारी है दादा। इतना नाई तोहरे लाज शरम है। अरे दखिनहिया, पकड़ के मोटकी क हथवा, ललकी क हथवा बहरिन खींच के कर, नहीं तो मर जइहें सुखे भैया, तो यही हमरे सबके बदनामी हुई। तू ही तो हुआ हो बनवारी, तू ही हुआ, आग लगायो है यहर से वहर। नहीं तो जीजी ऐसन रहबे नाई किहिन कि सबके ऊपर शक आए लगती। तू ही हुआ। हम का होई हो, हम का होई? आय? आखिर हमें सुखे भैया से हमें काहे तीत करावा चाहत हो? हम का कहेन है केहू के? पूछ लियो भौजी से। आय बड़की भौजी, हम तोहरे लगा आयन है तो कुछ बोलेन है या कुछ कहेन है सुखे भैया को पे? देखत हो भैया, ये दुई परानी के झगड़ा होत है, ओकरे बाद में बीच में आई ही ललका दखिनहा हम्मे साने लागी। हम तो पहुँचेन, ओकरे बाद में छोड़ावे लागिन सुखे के कि छोड़ दियो, ना मूड़ फोरो, ना आँख फोरो, लेकिन ये सब है हम्मे उल्टा इल्जाम देत ही। आखिर कवन अच्छाई काम है? बनवारी भैया, तू ही तो हुआ, तू ही लगाई दिहो है झगड़वा, नहीं तो हम इतना बढ़िया से बैठ के बेड़ा पे आराम करत रहेन, अब निदिया आ जात सूत जाइत, लेकिन तू ही आए के झगड़ा लगाई दिहो है, ठीक है? देखे में खाली इतना सीधा साधा, इतना भोला नजर आवत हो, खाली सबसे झगड़ा लगावत चलत हो तू। कई घर में झगड़ा लगायो, वहाँ गयो मछाड़े काका घर में झगड़ा लगाई दिहो, हो छेदी काका घर में झगड़ा लगाई दिहो, आज हमरे घर में लगाई दिहो। तो ई करम तोहार बढ़िया नाई लागत है बनवारी भैया, चाहे नीक लागी तुहें चाहे बेकार लागी, आज के बाद तू हमरे घर के चौखटा ना नाघ्यो, और ना हम तोहरे घर के चौखटा नाघब, ना हमरे सुखे नाघे जइहें, ठीक है? आज से जौन दोस्ती रहा कुल यहीं खत्म कइ दियो। ठीक है भौजी, जब तू कहत ही तो यहीं से हमार और सुखे भैया के, ओकरे बाद में तोहार दोस्ती खत्म। ना तू हमरे घरे आयु जायु, हमरे मेहरारू लड़कन के बुलायो, और ना हम तोहरे घरे आई जाबे। ठीक है? देखो ले हाल भैया, दोनों जने भिड़ गए रहे, हम तो हाथ पकड़ के खींचे लागेन सुखे भैया कि ई ना हुए कहूँ भौजी मारी जाए, लेकिन भौजी हमरे ही ऊपर इल्जाम दे दिहिन। आय भैया, इहे कुल उचित के हुए के चाही सवाल। तो ठीक है बाबू भैया अम्मा लोग, अपने पचन सुन्या हो, कमेंट में बताई दिहो। आज के बाद बड़की जिज्जी घरे हम ना आइब, ना बड़की भौजी घरे आइब और ना सुखे भैया घरे आइब। दोनों जने वही मेर के करत हैं। मेहरारू मर्दे के झगड़ा के छोड़ाए पाइस ही कि जवन हम छोड़ाई लिया भाई। चलित हन अपने घरे। धन्यवाद बाबू भैया अम्मा काकी लोग। चलित हन हम, संझा होइगे, चलित हन अपने घरे।